खाओ, खाओ महारानी, खाओ और मोटाओ मोटकी के नाइन। अब की बेच के तुहें हम बुलेटवे लियबे। झिनकू के बप्पा, आओ जिलेबी लेके आए है, आओ खाई लियो। नाई, नाई, हम्मे नाई खाए क, तू खाओ जलेबी। हाँ, हाँ, सही कहत हो, बेलना खाए वाले आदमी के जलेबी थोड़ी न पची। अरे, ऊ बात नाई है महारानी, अपना खाई लिहे होबू पूरा, और थोरेक धरे होबू, अब कहबू कुल बदाम कुल तुही खाई लिहो है, ऐसे अच्छा तुही पहिले खाई लिहो। अरे नाही भला भय, अबहीं पूरा खाए नाई है, कुछ तनिको नाई खाए है। आओ खाई लियो भाई, तनिको नाई, हम छुइयन नाई है। अच्छा ठीक है, तू पहिले खाओ, नाई साला वहीं कहूँ जहर माहुर होए निपट जाई हम पहिलवें, तो ठीक नाई है। खाओ तू अच्छा। अरे उत्यो खाए लेते जिलेबिया तो बहुत नीक रहा, नखरा ना बनौत्यो तो बहुत अच्छा रहा। अच्छा, केतने के जिलेबिया लायू है? अरे 5 रुपया के लायन है झिनकू के बप्पा। हाँ, आओ, आओ, गरमे गरम है, आओ खाए लियो। हाँ, तो देखो गउँवा में पाँच छह आदमी का और बुलाई लियो। हाँ, 5 रुपया के जिलेबी लायू है तो पूरे गउँवा भर के खियाई दो, दुई चार मनई और बुलाई लियो। हाँ, नाई तो 5 रुपया के जिलेबी लाई ही, कब्बे से नाई मरी जात ही। हाँ, नाई तो वह वाली हाल है, खाओ तो पछताओ, ना खाओ तो पछताओ। अच्छा, आओ तू खाओ, ओराई जाई तो और मंगाई दिया भाई। आय, जलेबियो ऑनलाइन आवे लाग है का? नाही हो, जलेबी वाले भैया का फोन करब तो पहुँचाई दीहैं। ई होटल वाले सारे आपन तो काम बनावत हैं और दूसरे के घर बिगाड़त हैं। ये धान, गेहूं, चाउर, पिसान एक न बचे दीहैं होटल वाले। अरे बनवारी भैया, चलबो हो? नाही, तू जाओ, तुहका ढेर जल्दी है। तू तो यार हरदम जहरवे बोलत रहत हो। ऊपर जाए के बात नाई करित है हम। अरे तुअर कवन पता, वैसो धरती के बोझ बढ़िगा है, ना तुअरे सारे केहू आगे और ना केहू पीछे। अरे यार, ई कोनो बतावे वाली बात हो तो दुनिया जानत बाय, ना हमरे आगे ना केहू पीछे। ई बताओ, कलुआ के स्कूलवा में चलबो? नाही भैया, हम न जाबे। चलतेउ नाई मर्दे सामी, स्कूलवा में फंक्शन हुए, लड्डू मिली दुई दुई ठू। तुहका काव लागत है, लड्डू के नाव लेबो तो बनवारी चला जइहैं? यह फेरा में ना रहो, बनवारी कहूँ न जइहैं। ठीक है, ना जाओ भैया, कोनो सिफारिशो तो नाई है, पुरबहात नचबो तो करिहैं। अरे, अरे, सुखे रुको यार, तैं पहिले काहे नाई बताए, इतना दियर कई दियत हे तैं। अरे, हम तुहें बतइबे नाई करित, लेकिन का करी, हमरे साइकिल हइये नाई है, पैदल बहुत दूर परत है। हो याद आए हमारी तो रोना नहीं, तुमको आजाद का रन लगा के चले, हो तुमको आजाद का रन लगा के चले। बनवारी भैया, तू जतना देखे में खराब लागत हो, वतना हयो नाई। मने कहे का ते चाहत है, वहू से ज्यादा है का? अरे नाही यार, तू खाली देखही में गड़बड़ लागत हो, लेकिन अंदर से बहुत नीक हो यार। आज तू बहुत मीठ मीठ बतुआत हो ये सुखे, कहूँ तू कौनो हमरे प्रकार से कौनो हमरे ऊपर चूना तो नाई लगइबे हो का? अरे नाही यार, तू अपने घत खाली सोचत हो। तै सारे एक नंबर का अइबहा है। खानौ नाई खाए दिए सारे, हम सबेरे बस भूखे हैं। चला वहीं भानपुर रेस्टोरेंटवा में कुछ खाए पी लिया जाए। वाह मर्दे, वह जगह ही नाई रहत है यार, इतना भीड़ रहत है और हरदम वह भीड़िए लाग रहत है, वह तनिको जगह ही नाई रहत है। जब जब जाओ तब तब हाउसफुल्ले रहत है, बहुत भीड़ होत है हो, वह बैठे के जगह ही नाई मिलत है। जा बनवारी भैया, बैठे के जगह तो मिनटों में हम खाली करवाई दीत है यार। ऐसे एक दिना पहुँचन हमरहू साथे भाई, देखेन सब बैठा जोड़ी जोड़ी बैठा रहे, हम भैया अकेले। अब हम सोचेन का करी, त लगाएन आपन खुराफाती दिमाग, निकारेन मोबाइल, लगाएन झूठे अपने काने के, लगाएन फोन काने के। हम कहो, "कहाँ है बे, जल्दी आओ, तुअर वाली तो दूसरे के साथे बैठी ही है होटल में।" सही बताई थे बनवारी भैया, काव बताई तुहसे, 8-10 सीट तुरंत ही खाली होई गई। जतनी जनी बैठी रही, सब उठ उठ के भागी। तैं थोरे दुखे नाई मारा जात है सारे, तैं कमवे वैसे करत है। तब का वह सब नीक करत ही, चोर के दाढ़ी में तिनका? अरे तो जब कर नाई तो डर केतकै? मन में पाप रहा, चोरी करे रहिन तबे तो मन में डर लाग। तुहैं सरऊ कोनो लतियइबो करत, लेकिन बदवा में सोचे होइहैं काव माछी मार के फांसी के सजा लियाई। एक हाथ के मनई हौ, कहूँ मर मुराई जाओ तो ओनहुक जान के आफत। अरे भुखिया हमरहू लाग रहा, यहीं चलते बगलिया राम सजीवन के होटलवा बा, वहीं चहिए पी लिया जात। मने पैसवा धरे हौ? हमरे लगे तो है नाई। यही के नाते तो कहिल भैया, शादी भागवत भंडारा में जाओ चाहे ना जाओ, लेकिन अंतिम यात्रा में तो जरूर जाओ। ऊ काहे रे? कम से कम यतना तो पता चली कि सथौ में अपने अपने काव लेके जात है सब। यतना कंजूसी करत हो यार तू। केहू के अंतिम यात्रा में शामिल हो, देख लियो, केहू कुछ लइके नाई जात है। तू परेशान ना हो, पैसा चाहे हम दिया भाई, चलो। अरे सारे हिलब नाई हम, तो तहीं सारे मृतक घोषित कइके लइ जाए, चार गोटा लकड़ी में जराए देबे हम्मै। और 13 दिन बाद पूड़ी खाबे अलग से सारे। जाए दो बनवारी भैया, मजाक ना करो, कहूँ चलो, ओकरे बाद में चाय पानी पी लिया जाए, बहुत तेज के भूख लाग बाय। चाहे पैसा हम दइ देबे बस। हाँ, हाँ, ई बात भय, हम तो कही सारे तोरे अंदर बुरइये भरा बाय, कब्बो कब्बो अच्छाइयो रहत है तोरे अंदर। जाओ बनवारी भैया, तू हमरे बारे में यार हरदम उल्टे पलटा गलते सोचा लो। जाओ, आज देखो रिंकू भैया की दुकनियो बंद बाय, अब का किया जाए? काव करबो, काव करबो तू सरऊ? तू जानबूझ के लइके आए रहे हो कि दूसरे जगह ही बनवारी लइके चलिहे खियावे पियावे। हमरे पैसा वैसा नाई बे भाई, यक्को रुपया, जाने हो। और चल के अब जो काए हो तो चलो चाय पी लियो कहूँ, और तब हम घरे जाब, नाई जाब नाई। ऐसन है बनवारी भैया ना, दुकान बंद बा, तुहें कत्ती दुकान नाई खोलवावे जाब, ठीक है? चाहे तू खुश रहो, चाहे रिस रहो। जय राम जी की, ऐसन दोस्ती हमें नाई चाही। तनिक भर कत्ती बात बात पे तू मुंह फुलावा लो। मर्दे तोहरे जैसन मनई हम कहूँ देखेन नाई। देख्यो सरऊ, देख्यो, देख लियो, रंग बदले लागिन है। अरे सारे तैं सुधर जा, सुधर जा सुखवा, नाई तो जान ले, जौने दिन हम बिगड़ब ना, वह दिन तैं सही होइ जाबे। मने में बिगड़े बने वाली कौन बात है यार? जब दुकान बंद बा तो हम जाके चाय बनाइब का? भूखे रहो और चाहे उपास करो, चाहे जौन मन जौन करो, सुखे चलेन अपने घरे, जाने हो? ससुर नहीं के आरिन हम्मै ज्ञान के बात बतावे। बनवारी के आगे अच्छे अच्छे फेल होइ जात हैं, ये हम्मै आहे ज्ञान सिखावे। ससुर नहीं के, यही नाते रंडुए रहि गा हो जिंदगी भर ससुर। गाड़ी हरदी नाई लागी तोहरे, और चला हो बनवारी के सिखावे। तो भैया, वीडियो कैसन लाग कमेंट करके जरूर बताओ, और बस्ती कार्टून 706 हमार सब्सक्राइब जरूर करो, और खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो, और मिलब बढ़िया बढ़िया टॉपिक लेके अगले वीडियो में। तब तक के लिए नमस्कार।